दवा दे रहा हूँ, खा लेना। ठीक है डॉक्टर साहब। क्या समस्या है? का कहा डॉक्टर साहब? मैं कह रहा हूँ, क्या प्रॉब्लम है? डॉक्टर तू है कि हम? क्या बोले? जल्दी से दुइ खुराक दवाई द्या। पेटवा हमार बहुत जोर गुड़गुड़ाता है। डॉक्टर साहब, थोड़ा जल्दी कइ द्या, नहीं तो बहुत बड़ी समस्या खड़ी हो जाई। क्या बोल रहे हो? जौन बोलत ही, सही बोलत ही, डॉक्टर साहब। काहे इतना खा लेते हो भैया? चुप रहो बे, चुप। ते हमरे बीच में बोले ना सारे, तेका बता देते ही। डॉक्टर साहब, लागत है पेटवा में बहुत जोर से गैस बनत है। थोड़ा जल्दी कइ दे डॉक्टर साहब, दुइ खुराक दवाई दे देते, हम जल्दी जाई थी यहाँ से। ठीक है, लो दवा। सुबह खाली पेट, शाम को खाना खाने के बाद। ठीक है डॉक्टर साहब, चली जल्दी से। इतना ढेर के गोली देहे हैं, पता नहीं ठीक होई कि नाई। क्या बोले? डॉक्टर साहब, कहत ही, इतनी दवाई में ठीक हो जाबे कि नाई? अरे, ठीक हो जाओगे यार। ठीक है डॉक्टर साहब, फिर चलत ही हम। न ठीक भइन तो तुहसे हम फुर्सत में मिली थे। एका जान लिहा तू, जौन हियाँ बकैती करे यहाँ ना, न ठीक भइन तो बताइन। 6.5 hours later. का डॉक्टर साहब, पहचान्या? कौन हो भाई? ऐसे न पहचनबे, अबहिने तोहार नजर कमजोर हो गया है। कौन हो भाई? अबहिन दवाई लेके गइन है, लेकिन पूछत हा कौन हो भाई? क्या बात है, बताओ, बताओ, क्या बात है? हम कहत ही डॉक्टर साहब, ऐसे दवाई दीन जात है? बताओ साले के, क्या ऐसे दवाई दीन जात है? क्या हुआ, बोलो। दवैया जैसे खोलिन खाए खातिर, ओकर देख के हम डेराइ गएन। बताओ, इतनी बड़ी बड़ी गोली दीन जात है, हैं? लेकिन तबो हम जबरदस्ती दवाई खाइन तोहार। बतावा, जबरदस्ती दवाई खाइन तबो आराम नाय भा हमका। बताओ, ऐसे दवाई दीन जात है? तू अब आपन दुकान बंद कइ द्या और हमरी के नाहीं कुर्ता पहिन के घूमा। बंद कइ द्या एका। तोहरे दवाई से अच्छा तो 7 रुपया के इनो है। बताओ, 350 के दवाई द्या, कौनो आराम ना भा। 7 रुपया के इनो पीन, तुरंते ठीक होइ गएन हम। क्या बोले जा रहे हो तुम? कुछ सोच समझ के बोलो। का सोच समझ के बोली, बतावा, बतावा, का सोच समझ के बोली? का महाराज, का हालिया है? तू सारे हाले चाल पूछत मर जाबा एक दिन, एका जान लेहा। सारे जहाँ कहूँ जाई थे, पीछे पीछे चला उब्या, मुँह लटकाए। भैया, हम तो दवाई लिए आही। सारे अबहिन सुबेरवा लई गया हा, तुहूँ का आराम नाय भा? तुहूँ ससुर इनो पिया, इनो पिया तुहूँ। यहाँ खड़े होकर के पंचायत मत करो। का कहा? पंचायत करत ही हियाँ? एका जान ले डॉक्टर साहब, अबहिन तो हम जात ही, लेकिन हम बहुत खतरनाक आदमी ही, एका जान ले तू। हम फिर अउबे, सुन्या, फिर अउबे हम।